सब बहिनी दीदी से प्यार भरा नमस्कार। आज हम आपका अवसान माता क कहानी सुनावत ही। आप कहानी ध्यानपूर्वक सुनें और कहानी आपसे निवेदन है कि पूरी सुनें और सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी और ऐसे ही प्यार दुलार बनाए रहें, जैसे आप सब कहानी सुनत हैं, ऐसे सुनें। बोला अवसान माता की जय। एक गाँव मा एक साहूकार रहत रहेन। साहूकार के बहुत धन दौलत, बहुत पैसा रुपया, सब कुछ रहा, बहुत बड़ा कारोबार रहा, लेकिन साहूकार बहुत कंजूस रहेन। और वही गाँव में एक जनी आजी, बूढ़ा माई रहत रही, आजी और नाती दुनो जने रहत रहेन। तो अजियो तो भाई अपन पूजा पाठ करें, अवसान माता के मंदिर में जाएँ, जौन पाए वाए जाएँ, उहे अपन खाए पी लेत रही। अब ऐसे अपने नातियों का जियावत खवावत रही। अब धीरे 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 नतियऊ बड़ा होइ गए, तो आजी से कहे लागे, कहे कि आजी, आजी। कहीं का भैया? कहीं चलतू कतहूँ दूसरे देश और जाए के अपन वहीं कुछ नौकरी वोकरी करा जाता, ऐसे पेट कैसे भरे? तो अजियो कहीं कि कहाँ दूसरे देश जावे बेटवा, चला वही अपने नगर में एक जने साहूकार हैं, उन्हीं खिया देखी कौनो काम वाम मिले तो उन्हीं खिया कई लीन जाए। तो नतियऊ कहे ठीक बा। अच्छा भाई, अब आजी नाती दुनो जने सलाह बनाए के साहूकार के आए दुआरे। दुआरे साहूकार के खड़ा भए तो बूढ़ा कहत यहाँ कि ए साहूकार। कहे कि का? कहे हमका दुनो जने का आजी नाती के नौकरी पर राख लेत्या, जौन तोहार काम होते हम करित और हमका खाए पिए के दे देत्या, रहे के ठिकाना दे देत्या। तो साहूकार कहे कि अपने मन में सोचेन कि हाँ, हमार तो नौकर सब चला गा हैं, उनके नौकर वौकर बहुत लाग रहे, सब नौकर उनके चला गा रहे, तो उनका नौकर के जरूरत रही। तो कहे, हाँ, बहुत समय पे, सही समय पे आई हैं बूढ़ा माई, अब हमका तो नौकर के जरूरत हइये बा, अब इन्हीं के लावा हम रख लेत ही। तो का कहत हैं साहूकार उनसे कि हम तुका पीछे हमार एक ठी झोपड़ी है, वही में तुका रहे के बरे कई देबे, लेकिन खाए पिए के हम तुका न देबे। जौन तू हमरे यहाँ काम करबू, वही तुका हम रोज पैसा देबे, वही से अपन तू सब जने खात पियत जाया। तो आजी नाती भाई जौन है राजी होइ गए काम के लिए। पूछे लागी बूढ़ा कि साहूकार, काम काव करे का है? कहे कि दू चार ठी हमरे गाय है, भैंस है, और वही गाय भैंसी के हमरे चरावे के बाटे, और वही के जौन बा गोबर जौन बा ओका कंडा पाथे का है, और दूध बेचे के पड़े, दूध बेच के, कंडा बेच के जौन पैसा मिले, तौन वही में से तुका 2 आना, 4 आना जैसे रोज आमदनी होए, वही हिसाब से तुका हम पैसा दे देवा करब, वही में अपन आजी नाती दुनो जने खात पियत जाया। अजियो कहीं साहूकार, 2 आना में, 4 आना में कहाँ हमार सबके गुजारा होए? कहे तब का? अब साहूकार बहुत कंजूस रहेन, वही कंजूसी के नाते उनके यहाँ केहू नौकर टिकत नहीं रहा, सब नौकर छोड़ छोड़ भाग जात रहेन। लेकिन अब इनका दुनो जने का गर्ज रही। अब बूढ़ा माई कहीं चला ठीक है। अब वही कुरिया में जाए के बूढ़ा माई रहत रही। बूढ़ा माई अपन गोबर ओबर पाथ हैं, और उनके नाती जौन है, नाती अपन ले जाए के बाजार में दूध ऊध बेचें, गाय भैंस चरावें, दूध बेचें, संझा की जौन अपन पावें तो वही में से साहूकार उनका दे देत रहेन। अब ओमा से उनका दुनो जने गुजारा हुए ना। अब अवसान माता कोई मनाव कहाँ, हे अवसान माता, कैसे हमार दुख कटे, कबो कि ना कटे? रोज पूजा करें अवसान माता के, रोज मनावें, रोज पूजा करें। तो कहते नहीं कि भाई अब रोज रोज मनाए से भगवानो भाई सुनत हैं। तब धीरे धीरे भाई अब ऐसे रोज उनके होत रहा। धीरे धीरे नात बड़ा होत रहा। अब धीरे धीरे नात बड़ा होइ गए उनके। तो बूढ़ा एक दिन दुआरे ऐसे बैठी रही, अब गोबर ओबर पाथ के आई, गोबर पाथ के आई के दुआरे बैठी रही और नतियो उनके दूध ऊध बेचे गए रहन बाजार में। तो वही दिन उनके कुछु रहा नहीं, सूखे भात बनाई, बनाए के चटनी भात खाए के अपन बैठ गई और थोड़ा सा उहे नाती के बरे अपने धई दी। इतने में काव देखत यहाँ कि एक जनी बूढ़ा माई भिखारी के रूप में आई। बूढ़ा माई भिखारिन बन के आई तो राजा के, साहूकार के दुआरे खड़ी होइके भीख मांगत हैं। साहूकार से कहत हैं कि हे भैया, तनी हमका भीख दे देता, हमरे बहुत बहुत भूख लागे, कुछ खवाए देता, खाए पिए के कुछ दे देता। साहूकार भाई उनका बूढ़ा माई का डांट के, मार के भगाए देन डंडा से। कहे, "भागा, भागा, हियाँ खाए पिए के धरा है का? हियाँ कुछु नहीं ना, हमरे हियाँ कुछु नहीं ना।" भगाए दें भाई। अब बूढ़ा माई भाग आई, उनके दुआरे अब गई, जहाँ बूढ़ा बैठे रहे, उनका देखी तो उनके दुआरे पहुँच गई। तो कहत यहाँ "ए बहिनी, हमरे बहुत भूख लागे, हमका कुछ खवाए देतू, या तो कुछ हमका पैसा दे देतू, या तो कुछ खवाए देतू।" तो बूढ़ा माई कहत हैं कि "बहिनी, हमरे पैसा वैसा तो नहीं न कुछ, हम सब खुदे साहूकार का काम करीत है, तो 2 आना 3 आना जौन मिलत है पैसा हमका देबे नहीं करतेन, वही में अपन नाती आजी गुजारा करत है कौनो तरह।" तो कहत ही, "अच्छा, कुछ बनाए हुए तो वही में से दे दिया हमका, कुछ खाई ले, बहुत हम भुखान ही।" तो कहीं, "अच्छा ठीक बा, अपने नाती के बरे हम तनिक भात धरे ही सुखे बा, चला नोन ओन दई के ओका दई देई, तो ओका खाई लिया।" कहीं, "हाँ बहिनी, हमार पेट भर देतू तो बहुत नीक रहा।" अब वे का किहीं, वे सुखे भात और नोन बूढ़ा लाए के, उन्हें जौन बूढ़ा भिखारिन आए रहे उनके दुआरे, उन्हीं के दई दी, वे बैठ के खाए ली, खाए ली भाई, खाए के बहुत आशीर्वाद दी उनका, बहुत आशीष ही। तो उनका कहत हैं, "बहुत अच्छा, बहुत हमार पेट तू भर दिहू, और लिया तू यह दमड़ी लई लिया।" तो कहीं, "दमड़ी?" कहीं, "हाँ, और लई जाए के जौन तोहरे संदूक बाय, वही संदूक ही में धई द्या।" कहीं, "अच्छा।" अब खूब खुश होई के बूढ़ा माई जौन रही, वह अवसान माता के रूप में आई रही बूढ़ा माई। अब वह खूब खुश भई, खुश भई के कहीं, "एकर लई जाए के दमड़ी और लई जाए के अपने बक्सा में, संदूक में धई द्या, अब हम जात ही।" कहीं, "ठीक है भाई।" अब वो बूढ़ा माई जौन भिखारी रही, वो चली गई, चली गई। इतने में इनके बूढ़ा के नतियऊ आए, नतियऊ आए तो कहता है, "ए माई, ए माई, कुछ बनाए है खनवा, कुछ बनाए?" कहीं, "ए भैया, बनाए तो रहे नोन भात, एक जनी के दई देहे, सुखे भतवे रहा, वही में नोन मिलाए के एक जनी के दई देहे, बूढ़ा माई खाए के चली गई। तोरे बरे तो कुछु नहीं न बेटवा, और एक ठी दमड़ी देहे बाटी, वही संदूखी में धरा बाय, और जा उहे तू दमड़ी निकार के और जा बेच के तू कुछ अपने बरे ले आवा, जा भुखान है।" तो भाई अब बेटा नतियऊ गए, जैसे संदूक खोले, ओमा देखत हैं कि सिक्का सिक्का, सिक्का सिक्का सोने के चमकत बा खूब, सोने के सिक्का सिक्का चमकत बा भाई। अब बहुत खुशी होइ गए आजी नाती। तो नतियऊ पूछे लगे, कहे, "माई, के रहा जे तुका दमड़ी दीस है?" कहे, "का जनी के रहा भैया, एक जनी बूढ़ा माई रही, वही बूढ़ा माई बहुत भुखान रही, उन्हीं के तोहार हिसवा भतवा नोनवा दई दीन, उन्हीं आशीर्वाद दई के खूब गई ही।" तो भाई अब देखत हाँ तो सिक्का सिक्का भाई आजी नाती खूब खुश भए। वही दिन से साहूकार के काम छोड़ देहन, साहूकार के यहाँ के काम करब छोड़ देहन, जौन गोबर पाथत रहे अजियऊ, जौन ये दूध ऊध बेचत रहेन, सब काम छोड़ के वही सिक्का से आपन घर दुआर बनवाए लेहन। घर दुआर बनाए के खूब आपन खाना पीना खूब होइ गया उनके सब चीज। अब तो कोनो चीज के कमी नहीं रही, अपन अपने घरे में रहे लागे आजी नाती दुनो जने। अब नतियऊ खूब बड़ा होइ गए रहे अपन। एक दिन भाई साहूकार कहे, "ये 2-3 दिन से आजी नाती हमरे हियाँ काम करे नहीं ना आवत, गाय के दूध, हमरे गाय भैंसे के दूध नहीं लागत बा, ढेर सारा गोबर इकट्ठा होइ गया बा, के पाथै, चली देखी।" तो अब तमतियाए के बूढ़ा माई के घरे पहुँच गएन। जब पहुँच गएन तो कहत हैं कि "तू सब पगलान यहाँ 3 दिन से काम करे नहीं ना आवत।" तो उनके नाती कहत बा, कहे, "का करे हम काम करे आई?" तो कहे, "काहे ना अउबे?" कहे, "हमार गरीबता दूर होइ गई, अब हमका सबका कोनो चीज के जरूरत नहीं ना, हमका सबका सब भगवान दई देहेन। जौने अवसान माता के हमार माई पूजा करत रही, हमार आजी, आज हमरे घर में सब कुछ होए भर देहे बाटी।" तो साहूकार सुन के तो भाई उनके अचंभित होइ गए, कहे, "अरे, इतना गरीब रहे, 2 आना 3 आना में ये अपन पेट पालत रहे दोनों जने, और आज देखा तो इनके तो महल अटारी कोठा सब कुछ होइ गया बा, खूब पैसा वाला होइ गया है, का भा, कैसे भा?" तो भाई अब बूढ़ा सारी कहानी साहूकार से बताई। कहीं, "जब तोहरे हियाँ वो दिन बूढ़ा भीख मांगे आए रही, तू डांट मार के भगाए देहा, तो हमरे दुआरे फिर आई, तो हम तनिक सूख भात धरे रहेन, वही सूख भात खवाए दीन, तो हमका एक ठे दमड़ी दई के गई और खूब आशीर्वाद दई के गई। वह दमड़ी हम संदूक में धई दीन और वही से हमरे सोना सोना होइ गया। देखा तो हम सब कितना पैसा वाला होइ गए।" अब भैया साहूकार के काटे रकत नहीं, साहूकार दौड़ा दौड़ा अपने घरे में गए, बहुत पछताए लागे, अपने पछताने न चुके अपने करनी पे। कहे, "बतावा, वही बूढ़ा माई हमरे दुआरे आई रही, लेकिन हम डांट मार के उनका भगाए दीन, और वही बूढ़ा देखा सूखे भात खवाए दी, तो उनके हुआँ दमड़ी दे के गई, उनके खूब बड़ मनई होइ गए।" अब का करें, वही दुआरे बैठ के रोज उन्हीं बूढ़ा माई के इंतजार करें, कहें, "कब अइहें बूढ़ा माई, कब अइहें बूढ़ा माई।" अब बूढ़ा माई के इंतजार करत बाटेन कि कब आवें तो कब हमहू को दमड़ी दी, हमहू खूब बड़ मनई होइ जाई। वही दुआरे पे अपने चौतरफ बैठ के रोज इंतजार करें और कहे कि बूढ़ा माई आवे। लेकिन भाई, अवसान माता तो सबके देखत हैं, कैसे केकरे नियत, कैसे केकरे बरकत, सबके देखत हैं। तो कहत हैं कि लावा, ये इंतजार करत बा साहूकार, इंतजार करत हैं, लावा इनहू के घरे चली तो तनी देखी तो। अब भाई, बूढ़ा माई फिर भिखारिन का रूप धई के साहूकार के दुआरे आई। अब साहूकार खूब खुशी भए, कहे, "आई गई, आई गई, बूढ़ा माई आई गई।" उनका लइ गए, अपने अंदर बैठाए और बैठाए के 56 प्रकार के खूब भोजन व्यवस्था करें, भोजन बनवाएन। भोजन बनवाए के उनका खूब अपने हाथे से विधि से खवाएन। खवाए के तो कहत हैं कि अब लखत हैं कि कब जल्दी हमका दमड़ी दिए और इनका भगाई हियाँ से। लेकिन अवसान माता के बुढ़िया के रूप में जौन अवसान माता रही, वो तो सब जानत हैं। अब भाई, खाए पी के हाथ वाथ पोछी बूढ़ा, पोछ के तो कहत हैं कि साहूकार, काव चाही? कहे, "कुछु नहीं, अब जान जा माता जी, जौन उनका बूढ़ा के दिहू तौन हमहू के द्या।" कहीं, "अच्छा, दमड़ी चाही?" कहीं, "हाँ।" अब भाई, उन्हू का एक दमड़ी दइ दिही। अवसान माता जौन बुढ़िया के रूप में भिखारिन बन के आई रही, उन्हों का एक दमड़ी दइ दिही, कहीं, "लइ जा, अपने संदूक में धइ द्या।" अब संदूक में धइ दिही, भाई, बहुत खुशी भए, बहुत खुशी भए। हुआँ से अवसान माता अपने स्थान का चली गई। अब ये सोचत हैं कि कितनी जल्दी हम एका दमड़ी का हम निकारी और देखी कितना सोना भा है। तो फिर कहत हैं, "नाही, पूरी रात परा रहै दिए का, जितने देर होए उतने हम जौन बा ज्यादा दमड़ी हमरे होइ जाए, ज्यादा पैसा रुपया होइ जाए, सोना चांदी होइ जाए।" अब उहे इंतजार करत करत साहूकार सोइ गएन। सोइ गएन, सबेरे उठेन जल्दी से, कहत हैं, "अरे, ई तो सब बहुत सबेर होइ गया, चली देखी तो हमरे संदूक में का का भा बा।" तो संदूक में देखत हैं तो जब संदूक खोलेन तो देखत हैं ओमा कोयला ही कोयला। जब कोयला कोयला है तो अब का करें बेचारू? कहत हैं, "ई का होइ गया? हमका तो कोयला दिहीं और उनका देखा तो हम इतना विधि विधान से 56 प्रकार के भोजन बनवाए के अपने हाथे से खवाइन इनका, तो ये हमका कोयला दे के गई। और वो बूढ़ा जौन बा सूखे भात खवाई तो उनका तो दमड़ी दे के गई। वो आज कितनी बड़ मनई होइ गई, जौन एक एक पैसा के उ रही। अब हम तो इतना बड़ मनई रहे, हमका तो दमड़ी देते, हम और बड़ मनई होइ जाए।" तो यही से कहत हैं कि जैसे करनी वैसे भरनी, जैसे उनके नेत रही तैसे उनके बरकत होइ गए। उनके नेत खराब रही, अपने लालच से उनका खवाए पियाए। अब बूढ़ा जौन रही, वह बिना लालच के खवाई उनका, तो उनका अवसान माता खूब भर के दइ के गई। आ ये लालच से खवाए तो इनका अवसान माता कोयला दइ के गई, कोयला होइ गए इनका दमड़ी। यही से कहत हैं कि जैसे नियत वैसे बरकत। अवसान माता, जैसे तू बूढ़ा को, बूढ़ा के नाती के तू साथे चमत्कार किहू, और जैसे इनके साहूकार के तू नियत बरकत देखियो, ऐसे माता रानी जे जे तोहरे साथे नीक करे ओकरे साथे नीक करा। और जे जैसे करे वैसे भरे, जैसे करनी वैसे भरनी। माता रानी, जे जे तोहार कहानी सुने सबके साथे ऐसे चमत्कार करा माता रानी। जैसे वो आजी नाती के साथे चमत्कार किहू, उनके गरीबता पे ध्यान दिहू माता रानी, ऐसे सबके साथे चमत्कार करा। बोला अवसान माता की जय। जे जे भैया बहिनी ये कहानी का सुने, सुन के पूरी कहानी सुने, सुन के कमेंट में बतावें कि आपका कहानी कैसे लगी। ऐसे प्यार दुलार बनाए रहें। बोला अवसान माता की जय।